आराम से पकड़ा, आराम से, टूट जाए, टूट जाए, आराम से, संभार के। ई का मंगवाए रे? अंडा। अब तो चल जाए। तू बोला। का कह रही तू? हाँ? का कह रहे? अंडा कह रहे हैं? तू कहा जा, दो ही अंडा लेकर। यार भैया, कहाँ है यार? ए, जल्दी बाहर निकले, खेते में ट्रैक्टर आए खड़ा बाटे राजू। कहाँ है यार, हम समझे ना पावत है। ए भैया, ए! अरे यार, जल्दी से आओ, खेते में ट्रैक्टर खड़ा है राजू, ए। कहाँ? अरे यार, खेतवा में? अरे तू हूँ राजू, एकदम वो चरखा वाला काम करता है। अरे खेते में ट्रैक्टर आज ना है, खड़ा बा, खड़ा बा। का खड़ा बा? अरे ट्रैक्टर आए खड़ा बा। हाँ, तो लिया, जल्दी ले चला। तसला लिया, जल्दी तसला लिया। ए, बस तसला इधर लिया। अरे कहाँ बात? मैं तसला लिया, तसला लिया। पता नहीं कहाँ, जो गेहूं लिया, गेहूं लिया, गेहूं, गेहूं। ये यार, कहाँ यार? गेहूं लिया भाई। फटाफट यार, कुल ढाई दे क्या है यार, दो यार। वाह रे, ये क्या हुआ? थोड़ा, कैसे राजू में बैठे रहा, कैसे उधर ही खसक गए? इधर ही आ, पता नहीं बैठे। कब है? बैठे, बैठे। कब है? अरे मोरी माई, अरे, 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 का भाई यार, बताओ तब। गेहूं मांगे तो सीने। हाँ, गेहूं लिए ऊपर का कर फेंके? अरे यार, ऊपर कहाँ जो फरसा लिया? ई बगल के धरे रहे। फरसा लिया, फरसा लिया। ये मोरी माई हो। सारे पागल आ गया था। ये मोरी माई हो। हथवा गोड़वा तोड़ दे। ला, ला, पकड़ा, पकड़ा। अरे, ये मोरी माई। जल्दी कबड्डी ना खेल है। अरे, जल्दी में हम भाग जाए, ट्रैक्टर वाला समझत नहीं है। ट्रैक्टर वाला। जा उठाओ, गेहूं उठाओ। हाँ? मुंह पे उठाओ। ये करे? अपने। अरे यार, हमारी जो, अरे मोरी माई हो। अरे, ये सरवा बड़ा हो जाए, बाप, मुंह टूट जाए का। धीरे से, धीरे से। हाँ, चल। अरे, तो राजू, अब हम गिर उड़ जाब तब। डिग्गी चले दे, मोरी माई, ये इतना हो जाए बा। तो राजू, इतना लेट हो अरे, उतना ना भाग, ट्रैक्टर के वाला आ गया। अरे, भाई, बड़ा हो जाए बा यार, ये। ये मोरी माई। कहाँ बा ट्रैक्टर? कहाँ बा रे ट्रैक्टर बा? मोरी माई। ट्रैक्टर कहाँ बा? हाँ? भाई, ये खड़ा रहा। तुम्हारे राजू कनी कब्बे चिल्लात रहे, तो मूड खराब का हमार धई दिए ये। कहाँ खड़ा रहा? कहे कि ट्रैक्टर सैक्टर आ कहाँ खड़ा रहा? ये खड़ा। टायर के निशान देखा। अरे यार, टायर के निशान खिया ये रहा। अरे, खिया ये रहा? ट्रैक्टर टायर एकदम खत्म रहा। टायरवा खत्म रहा? एकदम खत्म रहा, उ कहे कौनो निशान न पड़ी। ये तो ओकर कहे, कहे भाई, ये तो ओकर कहे ट्रैक्टर आई। अरे यार, ट्रैक्टर ये वाला। ए, मोरी माई हो। और तो हम मोर, मोर कहाँ मोर डाल। मोर का बरवा सरवा नोच दी। ए यार, एकदम मुँह खेया का। कब्बे पोकरा धई, भैया हो, भैया हो। भैया हो, भैया हो। जब तोहे हम वही बलाए एकदम चूतिए है का? हम सब आकर चिल्लान हो तब तू आई हो। कान मुड़वा जी सरकार मार जब वहाँ दतवा सतवा निकल गया तो है। अरे एकदम पगले है का राजू? तू पागल है सरऊ। क्या मूड खराब कर दी? हमार मूड जी, जो तो पहले उठा लियो। का लियो? तसला होई गई। जो तो झौगा लियो, झौगा लियो, माटी फेंक के। ए, जल्दी लियो। मूड खराब कर, मार खाई। एक से एक पागल सारे मिले हैं। पता न का करे खातिर पौआ मंगाए हैं, एनी टाइम मारते हैं, मूड खराब हो जा, चलते पौआ मंगाए, चल धई दिए थे, वह बढ़िया बड़ा बंडी, री, रुपया 110 रुपये। खेते में ओलार के हू लेथार लेथार मारब, मारत मारत बेंगा बना दिए भाई। कर इतनी बहुत, बहुत बोलत है। तू मनही बार बार हमें याद दिलाई। नहीं बताई थे। ए, कहाँ गए रे? आज इनकर ते बढ़िया ब्रांड है, मारे न मुड़वा चकरा धई दी। अल्लाह, बिने तोहार ते एकर कौनो काम होत ना है, माँ धई दी, ये ला पकड़ा। पकड़ा। का करब बे? तू ही कहा ले क्या? हम का कहे? तब का कहे? हम का कहे? अरे। नीचे रख पहले। नीचे रख। अरे, यह कहा है, रुक जा, गिरे ने बहुत महंगा है। हाँ, ये रख, रख, बताओ। 110 के लेके आए हैं, फालतू का नहीं। हम तो उसी कह रहे। अरे यार। नहीं, नहीं, हम तो का कह रहे? कहे रहा पौआ लिए आप। पौआ। अरे राजू। हम मुड़वा जिस को। तू ही कह रहा पौआ लेके मना, मूड खराब कर दे। पौआ का रे, झौआ का रे? हाँ, पौआ का रे, झौआ का रे? हमारे पौआ सुना ना, पौआ लेके। ये तेरी का, अपन पैसा खर्चा नहीं, यहाँ पे खर्चा कहीं। सरवा ई बहिरा। हला, ला। मामूरो जी सर का अभी करा। अच्छा, रहइ दे। का करी तब हम? एक कुल रहइ दे, काव कही सर। जो ते डंडा लियाओ, दू डंडा लियाए, एक घास झाड़ एक बार। पक्का? हाँ, दू डंडा लियाए, अबकी ध्यान से जाए। एक तै सारे झरबे, एक हम झारब। चला, ठीक है। याद है, अबकी भुलावत बताई दो। जात है, जात है। ए भाई, ये ससुर आमई ये बताई थी डंडवा लेके। कहीं सरवा डंडा के जगह और कुछ न लेके आवे। चला, तब तक करत रही। पता न का अंडा मंगवान ससुरो, खेते में पता न कौन अंडा कामा मा मूड खराब होता। तो पगले ससुरे न अंडा पता न का लेंगी। हम पगला ही है ससुर, जाई अब अंडा हेरी पता न कहाँ का मूड खराब हो जाए तो हम नहीं करे। चला, पाँच का है दुई अंडा। ये ससुरवा ना समझे, मौत मंगबो कि दुई अंडा काहे मंगाए ना? हाँ, एक अपने कहीं, एक हमें। चला। चली, खेतवा में करत होइहैं काम, अंडा संडा लेके नहीं मंगाए हैं। पता न का करी। हला पकड़ा। आराम से पकड़ा, आराम से, फूट जाए, फूट जाए। आराम से, संभार के। ई का मंगवाए रे? अंडा। के कहे तोसे अंडा लियावे? क्या यार, ये सिरे पर, तू ही तो बोला। तो के कहा से अंडा लियावे के? अब ये तू ही तो बोला है, अंडा लेके आओ दू ठे। हम दू ठे अंडा लेके आए। अरे बहिरुआ साले। अरे, माम। कहूँ, कहूँ। हमार मुर्गा की सनकावा। हम तोसे अंडा कह रहे? तू दुई गया गलती करा, दुई गया, दुई गया। तोसे का कह रहे हैं? तू एकदम ये बोला का कह गया था? हाँ। का लियावे के? झउआ कह रहे हैं। हाँ। का लिया थे? हम तोका बदे पौवे ले। अरे। मारी है हम मुंह करके। अब तू का लिया है? तू बोला। का कह रहे तोसे? हाँ? का कह रहे आपको? डंडा कह रहे हैं? तू कहा जा दुई अंडा लेके आओ। जब हम कह रहे डंडा। हम का कह रहे? घास झारे खातिर। हम सोची कहा कि का कह गया थे, जे दुई अंडा लेके आओ, एक अंडा तई बनाई के, एक अंडा हम बनाई। ये खेतवा में कौन काम बा अंडवा के? अरे खेतवा भर में कौन काम बा ये? अरे जैसे चलते ही रास्ता सब गोली मार देते, वैसे हम कहे खेतवा में के जान बना के खाए पी ले हो जाए। बहुत मेहनत से लेके आए देसी अंडा, 21.5, 21 रुपये पर है। ते अंडा रख, पहले ये रख। तू हमार 160 रुपये को वाट लगा दी। ते पहले ये अंडा रख। प्लस 21.5, पहले ते अंडा रख, हम ना जानी। रुक जा। अंडा रख। फालतू काम ना, बिल्ली में धरे दे। बिल्ली में अंडा रख दिया था? हाँ। अब तू बदतमीजी कर रहा खान। मार के हम मुड़वा सनका। करे माने का तू बड़वार है, हम जीत नहीं पाई। हमसे भिड़ में? भिड़े एक बात नहीं, बड़वार भाई नहीं होते तो हम मार खा मत खाल खींच। ये तो मार दे। वो जिन सनकाओ यार। पहली बात तो तू बोला जा, का कह जा तो था लेके आओ। का ले आवे के? का लेके आओ? हम तोका झउआ कह रहे? हाँ, झउआ। का ले आए थे? का ले आए? भाई, पहले बैठ, ते बैठ, ते पहले बैठ, ना ते पहले बैठ, तू, ना पहले ते बैठ, हम ना जाए। पहले तू ते बैठ, हमें व्याख्या समझाओ। हम समझाओ, पहले ते बैठ, ना पहले ते बैठ। ये मोरी माई। हम तोका काव कह रहे पहले? देखा, तू बोला कि ये झउआ लिया। पौआ लिया। अरे, अरे मोरी माई हो, पहले हमें समझावे दे बा। हम कह रहे पहले पौआ। ऐसा का करे? दोबारा हम का करे? दोबारा तू कह रहा, दू अंडा लिया, अंडा लिया। अरे, तो है, अंडा लिया। बड़ा लग, बड़ा लग। पहले बात सुने। हम कहे, अगर पौआ माल नहीं, खेतवा जरा जल्दी सही रह जाए तमुआ। हम झउआ कर, पौआ लिया, पौआ लिया, अरे, अरे, पौआ लिया। अब तू ढेर है, चल निकल। अब तोर होकर बस छोड़ निकल। तोहार ओवर होत निकल, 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 निकल। तोहार ओवर होत बाटे। चल निकल, निकल। जा भाई, अब खेते में देखाब ना है। हाँ जी ना, चल, अकेले में चल। दर्रा। हम आऊँ, चल, हम आऊँ, चला। चल निकल, हट। चला। चला। अंडा ले चल, अंडा ले चल पहले। अंडा हम ले चलत हई। हाँ, पौआ अपन ले। हाँ, पौआ हम अपन ले। एक वाले अंडा तै ले चल। अंडा ले चल तो हर बतावत ही। कितना काम हो, काम ना हो। हाँ, तू बात अपने ऊपर। काम ना हो, हम ना ले चल, तै ले चल, हम ना चल, हम ही जानता। हाँ, तू पकड़ अंडा हमार। पौआ दे। पौआ ले। ना ले चल, पौआ। बात ससुर के। अरे मोरी माई। चूतिया बनावत है। चूतिया ना तो खुदे चूतिया है यार। हमार मुड़वा की का बा? हाँ, मुड़वा। तोरे पास वही खेती कई जाती। हाँ, तू वो खेती कर। हाँ।